देखो, चलत तो हियो। हाँ। लेकिन हुआँ दुनिया के परपंच ना करिहो। अरे नाहीं, हम परपंच का करे जाब? हाँ, लबा लबा। अब बहुत रोकिहैं। हाँ। सुनो, हम तोहे समझाए दी। का? हाँ, यही हुआ है। हाँ। का वहाँ सब बैठे हैं, वहाँ मुहा कहीं। अच्छा, अच्छा, तो? बहुत रोकिहैं, अब काहे से ज्यादा दिन के बाद आई। हाँ, हाँ। तो? तो ना माने, रुके, उके ना आए है, 1-2 घंटा अपन अरे, एक दिन रुक जा, कुछ हो जाए। अब फिर वह बकचोदी करत हो, हम ना लेके। अच्छा, नाहीं, नाहीं, चलो, चलो, नाहीं रुकब, बस। हाँ, तब जब एका कहबो, तब मैं चलब। हाँ, नाहीं रुकब, चलो, जैसे तू कहबो कि चलो, तो हाँ, अपने जीजा से देखो, तनी भर लबर लबर ना करो, काहे से उ साला है हरामी, भले कालिया है, लेकिन ओकर चाल व्यवहार नाहीं ठीक, पर से चक्कर मिले। ठीक। आओ, चलो। कहो ले परा। हाँ, बोलो, का है? दिना भर हम काम करी, थका माना रहित है। कहियो अपने हिमे तू कहियो कि लाओ लेट जाओ, गोड़ हाथ दबाई दी दोपहरिया में नाहीं राती मा। तो मने सक्तिया रहते हम नाहीं काम करित है का? तो तू घर के काम करते हो, हम बाहरे काम करित है, जान पायो? बाहरे करो चाहे घर के करो, सबका थका लगा। आई बो बगलिया, हाँ? अपने तो गलो लम्फट उधियान। लम्फट? हाँ। ई कहाँ से आए हैं रे? अरे वो पता नहीं मुहा उहा सन का जिम में दतवा तो अत्तत बड़ा बड़ा। तो देखे तुम? देखे ना, देखे ना फोटो मा। तू कहाँ देख ली हो? वहीं अपने जंगलों में उधियान फोटो मा न्यूज मा आवा। हाँ। जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। जीजा नमस्ते। ठीक है, ठीक। खुश रहो, खुश रहो। आए बहिनी। बढ़िया, अपन बताओ दीदी। ठीक ही हाल चाल? ला, बोल। अरे, बैठो, बैठो, बहिन, बहिन, और ढेर दिन पर मुलाकात भय है। चप्पल निकालो, सैंडलिया। जियो। बैठो। और बढ़िया है? तब बताए नहीं। खुश रहो भैया। बैठो। बैठो दीदी। अरे बैठो। कहो साढ़ू भाई, तू जैसे खाना पानी नाहीं देते हो। देत है, ओकरे अन्न नाहीं लागत। तब मने गली जात थी। तब जुबान तो है ही। एकदम इतने में रही। अरे गली अपने चाल से जाती भाई, दिन भर लड़ती, पक, पक, पक। अच्छा, लड़ी था हम? हाँ। तब। आई है। रतिया में ज्यादा मेहनत तो नाहीं कर दिए थो। अरे नहीं के चूतिया। तोहार मौत ये हरदम लबड़ लबड़ हरामी। ओह नो! पता नहीं कहाँ बैठा रहा साला कुत्ता। काव कहे ना है? काव कहे हो तू? कुछ तो ना है। कुछ तो नहीं कही थी भाई, सिर्फ ये कह रहा, लेकिन अच्छा चलो लड़का है, कह दी तो का है। हाँ। रहा दो मारो। मने जस तोहार अम्मा हुआ, और तोहार अम्मा आए। और और बढ़िया ठीक है। और बढ़िया है, अपन बताओ। बहुत दम सारे वकील दिया दिया। है का सारे पढ़ाई लिखाई तो सही में है। कहाँ पढ़ा तो वहीं में जात है वहीं? हाँ? वही स्कूलों में वही जात है कि वहीं जात है। ना, तो कहीं ना लिखाओ। हाँ। एका भेज दो हॉस्टल में रहा है और वहीं रहा, घरे ना आवे, पहले बिगड़ तो अस्पताल में पढ़ाई होत। अस्पताल? पढ़ाई होत, हाँ। हॉस्टल। हॉटल का हुआ? हॉटल ना, हॉस्टल यार। तो हमें का होत? वो रहा था वहीं पढ़ावत है, खाना पानी सब व्यवस्था वहीं छोड़ आई बोल है, महीना वाइज पैसा दिया करो, वहीं पढ़िहैं लिखिहैं, कुल होई, वहीं रहा खाना सब फ्री रही। हाँ। और बाहरे तो ना जाए रहे हैं घूमे? कहूँ ना, तवार के साथे जइहैं, हाँ। मास्टर लोग साथे रहिहैं, जो सामान खरीदो, खरीदो ना, फिर चलो वहीं कैद हो। तब वही होई। हाँ। पैसा यहाँ पियल के लागे। पैसा पियल के लागे, पैसा है हमरे। पैसा तू ना खटका करो। साला दिन भर लड़कन के साथे खेल खेल, हाँ। बिल्कुल कूट कूट हरामी बना भर गवा करे। काव खेलत है हो? इहे कूद कूद खेली, गुल्ली डंडा खेली, इहे कुल अंचक पंचक खेल खेलत है नवा नवा। अरे भैया, तू गुल्ली डंडा काहे खेलत हो यार? अरे लड़का हो तो खेले दियो ना कोनो, उहे का पता है ना। जैसे तू पहुंचो है, हाँ। खबर लेके आवा रहा जा कि लम्फट का हो। लम्फट? पता नहीं। लम्फट पता ना, हम ना जानती। उधियान हो। तोरे वहर उधियान, उधियान, माछी हो उधियान है? नहीं, मतलब ऐसे देखा अरे होई लम्फट सम्फट का कुल हटाओ। का तो इतना मुँह फैलावत है, दांत बड़ा बड़ा है। होई, होई, तब होई, सतर्क तोरे रहो। वहर यहाँ? हमरे वैसी ना आई। तो पहले है क्यों तब जान पे। अच्छा, अच्छा। हाँ। बुढ़ावे खड़ी हुई परा, तोरे दुई पैसा का अक्किल है? का भवा? मने नात बात है, अरे तो हाल चाल लिया, पानी नहीं पियास लाग बाटे, हम लोग सढ़ुआइन पाए लागी। खुश रहो। अब ये इनके दिखाई नहीं हैं? मिठैया कहाँ लाई? अरे मिठैया ना है तो झूरे पनिया दिए। तो मौसी मिठैया ना है लायो। अब भैया मिठैया अरे असल में बात ही रहा, रस्तों में और हम सोचत कि जब नकचाबे तब खरीदब। हाँ। तो ऐसे कहूँ दुकानिये नहीं खुला रहा। नहीं, नहीं, ध्यान से उतर जाता सबके। तोरे ऐसी दुकानिया हाँ। या को रहा। नहीं, ना मौसिया पैसा दे लिया। ए, भक, का मांगत हो? अबे, ले लियो भैया, पैसा दे दिया बे। तो कहो, का है? कुछ जैसे लड़के वालन के उम्मीद ना है भाई। हम ना जानी, तो उन्हीं पूछो। अब का कही साढ़ू भाई, निशाना जहाँ लागे चाहे लाग नाहीं पावत ठिकाने से। हाँ? परेशान हन। हाँ। निशाना का होए हो? वैसे अरे सारे तू ना जान पाइबो। तू ना जान पाइबो। हमरे दुनो जने बतवाई थे, बस बात होए। लबर लबर पिए ले हो। और काम करो कि जाओ पनिया ले आओ, दे दियो, मौसी पी लिए तो है। ना पी। काहे ना पीहन दिया, तब तो पीहन। मौसी। नहीं आओ, तोहार मौसिया पिए, कौन पता। पियब। ले आओ। अच्छा, राय दो, हम लाई थे। ले आओ, ले। तू खड़ी रहो दीदी, जा, अरे, जाई ले, जाई दियो लड़की। अरे, कौन में लड़का हो, तोहार अम्मा हुआ, तू चला जाओ। कल जुगहा है, का जाए दो सारे का। हैं? तो कहो साढ़ू भाई, हाँ। कवन में निशाना लगाओ थो कि जैसे चूक जात है? अब जैसे देख लियो, गुलता लिहा हो। हाँ। और आम हुआ फरा है, मार्यो। तो चाहे जितना मारो, जब तक भाई वो परी ना आए, जब तक आम कहाँ पाई। अरे तो कौनो दर्द दवाई करा लियो भाई, जैसे उमरिया जब ढल जाई कुल, ई बताओ, 4 साल शादी भय होइ गए। हाँ। और 4 साल में एको लड़के बाले नाहीं हो तो कौन में? कराई। हाँ। अबहीं ना भाई, देख ली और तब कराई दी। अब देखो हमार देखो। हाँ, अब तोहरे तो एक ठो जवान घूमत है। फिर एक ठो है। हाँ। तब बड़ा यहाँ बलाई। ई कब भवा? अब की बहुत मेंटेन करब। हाँ। तब तो हाँ। खुशखबरी बा यार। हाँ? तब? खुशखबरी, हम तो आवे पाइब। अरे तू पूछ लियो भाई, हम झूठ को बात बोला? नहीं, नहीं, बरहिया ठानो वही बा, दोनों परानी दीदी आई। शर्मात ही। हाँ? अरे तब ले मौसिया, पानी पियो, पानी पियो। देखा था। अरे, मुँह हम होर देबो, पकड़ाए जो पी ले हैं अपने हिसाब से। पियो, पियो, पियो। और काम करो, ले पेरा। सब्जी है ना? बिस्कुटवा ना आई रहा बाबू। हाँ? नहीं। बिस्कुटवा। अब बिस्कुटवा मंगाई दो। अब जा, ले आओ, जाओ। चौराहवा पे आए पर 1 घंटा लाग गया। रहा दे भैया। रहा दे, तब का जाबो चौराहवा पर। हाँ। सब्जी है ले बड़ा? हाँ, है तो। और पूरी सब्जी, हाँ। दाल चाउर, कुल फिट कइ के और सलाद वलाद काट लियो, हाँ। और खाना बनाई लियो शाम वाला। ठीक है। आवाज नहीं बाबू, रुका ना आई जाई। का है? रुका ना आई जाई। नहीं, सालू भाई, नहीं ठीक है। रुका ना। 1.5 दिन पर आए हूँ, जाए ना भाई। नहीं, नहीं। नहीं, बिल्कुल नहीं। नहीं। ये दिन ते कहियो आ जाए तब रहा जाए, तब। नहीं, ये बात। एक काम करो। अब हम अइबे, उनका ना अकेला आइब, तब हम रुका। नहीं तो काम करो। हाँ। साढ़ू भाई, सुनो, तू चला जाओ। हाँ। और इन्हें छोड़ जाओ। नहीं, नहीं। हाँ? अरे भाई, नहीं हो पाई कि हमें खाना पानी हुआ रात बिरात दिया था। हमरे 12 बजे भूख लागत है। नहीं तो खाना खाए तब जाओ। तो खाना खा गया तो जब 12 बजे भूखिया लगी तब? तो लिहा जाओ। नहीं, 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 बका हम ना 12 बजे कौन भूख लागत है भाई? लागत है, बहुत मनई लागत है, हम मानित है। अरे जैसे 12 बजत है, हाँ। और 12, 12:30 के बीचों जवन भूख लागत है भाई कि का बताई। तो खानवा टिफिन में कई के दे? मतलब क्या खाना है? खानवा लिहा जाओ, तू खाए लिहो 12। नहीं समझ पाओ तो बात भाई, अब बताए को तो कोनो व्यवस्था रहा। हाँ? कवन भूख लागत? अच्छा। हाँ, ई देखो, ई समझदार, समझदार। हाँ, हाँ, वाह, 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 तू ही ना साढ़ू भाई जान पावत हो। कवन भूख रतिया में लागत है 12 बजे की नाई चलाऊ रहत है हो? रहत है हो। समोसा खा लियो, तू ठो लिहा जा। चुपाई मारो जी, तो कल जुगी हवा। हैं? रहा दियो, भाई। आप समझो? अच्छा, यह मतलब अब जान पायन। तो एक रोज चला लियो कौनो मेर के काम। नहीं, नहीं। हैं? वो भूख नाई बर्दाश्त होत भाई। हाँ। हाँ। तो अब तो उचित नाई बनत है भाई, जुरते आओ, जुरते चला जाओ, जाए पर असल में का फायदा होया है? वो असल में यहाँ वही लेके जाए के है और एक जगह ही घुमाए लाई। अच्छा। हाँ, तो निकरबाई के है ना स्पेशल कि चलो तोरे दीदी से मिलाए दिया, फिर तोरे दादा से मिलाए दिया, फिर तोरे मामा से मिलाए दिया, तोरे मौसी तो से। हो जाबो भाई। हाँ, जाइत हूँ, हम जाइत। तो दीदी ठीक से रहत हिन जीजा? हाँ, ठीक से रहत हिन। बतवाए ले, बतवाए ले बढ़िया से। का बताए ना आई ना, हमें का पता रहा कुछ व्यवस्था अरे नहीं, खाना कोनो बात नाहीं है। जैसे ई तोहार घर बा, वैसे हमरो तो बाटे, बहिनी तो हो हमार। अब अगर जनाए होती हो, तो खाना पानी बनवाए रही, बनाए रही, खाए पी लेते। खाना ना खाए निकला गया घर से, खाए वाए कहीं निकला गया। मौसी का लगावत ही, गोरहर हो जात ही रोज रोज। अरे वो लेके आई थे हम, स्किन लाइट लगवाई थे। ना, वह वो बप्पा खातिर पूछ रहे हैं ना। अच्छा। बप्पा का पूछत हो? अरे अब गोरहर हो जात है। हाँ, ई बतिया रहा। तो कहा तो, ए साढ़ू। हाँ? मायू गोरहर है तब। हाँ। ए साढ़ू, हम तो कही थे कि जोन क्रीमिया इनका है, वो ले आए, तू लगाओ। हाँ? तू लगाओ। अब ठीक है, हो बुढ़ापा में क्रीम लगाई? बिल्कुल। तब लगा ले, जब गोरहर हो जाबो, तब हो सकत है कि का अब की हो जौन कहनी गोरहर आउट टाप गए हुए। हाँ। कौनो पता ना, एक ठो पहला लड़का गोरहर हुआ था, दूसरा एकदम कालिया हुआ था। हाँ। अब भाई जब तू गोरहर हुई, तार परछैया लागी ओकरे, तो गोरहरे पैदा तो हुआ। क्रीमिया महंगा है, सस्ता हो? सस्ता ना है, महंग है, थोड़ा महंग पड़ी। अच्छा, अच्छा। हाँ। तो अब क्या है, तो लिहा ना हुआ? हाँ, तब लिहा। हाँ। हाँ, ले तब। लगाए ली के यानी फिट हो जाई। हाँ, और आगे अभी तो महतरिया पर ही गए। तब? अब की हुआ क्या नहीं, हमें पर जाए। तब शादी ब्याह हुआ मुश्किल हो जाता। तब तोहरे पर गए तो ओकर जिंदगी घाट हो जाए, जाने रहो। वह तो। हे। अरे तो तोहरे क्रीम खत्ती हम भैया सिस्टम ना बंद करा। सढ़ुआइन हमरे ऐसे संस्कार तो कहूँ है रूमो। कौन सढ़ुआइन? अरे वो नाइक है ना दादा। का संस्कार थी हो? कुछ संस्कारी नहीं हमरे मेहरारू है। ऐसे करी नहीं तब जैसे इन्हें ये हाँ। का कहते हो? हम इनाई के हैं ना दादा, ये उल्टुआ से समझाते हैं, बते हम कुछ तो यही मेरे तो वो घर संस्कार थी। तो हम है तो जाना। अरे साढ़ू भाई, कहाँ बैठा हो तू बाबू? घरे ना आए बैठा हो अपने। क्या है ना दीदी, तब कहाँ घर है आपन समझी था। लाज लिहाज, अब तो ठीक है, तू घर ही हुआ है। जब तोहार घर, जब हमार घर, कौन फर्क है? हाँ, जवान लड़का बैठा है, यही कुल वजह से हम दिनों दिन बर्बाद हो जाए। हाँ, हिसाब से बतवाओ। और कुछ ना। तो जाओ घर में चाय वाय पी लियो। ना, का करे घर में ना जाए, यहीं चाय पानी यहीं मंगाए को तो मंगाई दियो घर में। हाँ, चीनी उनी है। हैं? हाँ, का तो बाबू? कुछ नाही वैसे। ना है। चीनी ना है? ना है, वो ना है। नहीं, चीनी चाय पत्ती हम बैलेंस रखे। माने ओकर बोरा, अच्छा। बोरा आवत है हमरे। वो सब नाई कमी। 1 किलो, 2 किलो वाला काम ना है, बोरा। तब एक काम करो साढ़ू भाई, तब आधा बोरा दे दो, लिहा जाई। अब तू कहाँ? मंगता बन के आए हो का? तोर दिमाग खराब भई बाटे। तोर नाई बा का? चल, ले जा तो दे दिया जाए। नहीं, नहीं, रहे अब, अब साली हुए। तब? अब वो कहे तो जान दे दी, तो चीनी हुए भाई। ना हो, ए साढ़ू भाई, तब अब चलित है। हाँ, चलो। हाँ। तो हम तो कहते रहाई देते हो। नहीं, नहीं, हाँ? रुके नहीं, रुक जा, अब बाद में फिर। अब बाद में। लड़िका रोकत है भाई। नहीं, नहीं, नहीं रोकब। जा, अब जाए दियो, फिर से जब लइबे, तो एक रात नहीं, 2 महीना रह ले। अच्छा, अच्छा। तब तहार कैसे चली? एक दिन छोड़े ना पड़े, 2 महीना खातिर छोड़ दी हैं। हम वही रहब तब ना। हे गोबरे, तै मौसी के अपने नंबर ले लियो तो। मोबाइल नंबर हमार उनका का करबो, हमार ले लियो। नहीं, तोहार कहूँ कहूँ स्विच ऑफ बतावत है भाई। नहीं, उनका नंबर ना लियो, ना उचित परत। नहीं हो, मान अरे यार, ठीक। डायल करो। का हुआ जैसे शादी ब्याह होई गए तब तो। अच्छा, अच्छा। ये तो अरे हुआ? हाँ, जैसे व्हाट्सएप पर ना कुछ भेजियो कब्बो। हाँ, नहीं ठीक। व्हाट्सएप पर नहीं टुन जैसे टुन बाजा करत है हरदम। नहीं जाने, जीव लाग रहा था हमार। हाँ। तब कब्बो फोन पकड़ लगाओ, तोहरे में नहीं लागत है। हाँ। तब इनके तो लागी। हाँ, हाँ, वो तो लगबे करी। दो बात हो जात है तो जीव निधरक हो जात। अब भाई एक दिन लगाओगे ना, तब हुआं सड़की कहाँ हाँ। नहीं, नहीं, हमारे पे लेकिन जब हमार कब्बो स्विच ऑफ रही, तब मिलायो। हाँ, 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 तब मिलायो। चलो तब ठीक है, चलिए। तब जाओ, देर हुआ थे ना। पैसा तो दे दो। हाँ। हाँ, हाँ, चलो तो। दे दियो। एनोक दे दो कुछ लियाओ खर्चा पानी। हाँ? दे दो कुछ हुई। अरे, तो मने हम तो दिया भाई, करब वो हमार साली हुए हो। अरे हाँ दीदी, हम नहीं। अरे नहीं, नहीं दियो। बा, हमरे बहुत पैसा बा, हम नहीं बहुत पैसा बा, बहुत पैसा बा। अरे कहाँ लिया भाई, तो मैंने तो यहाँ डालत हो। ले लियो, मिलत है। हेलो, 2000 है, ले लियो। ते कुछ पैसा धरे ही थे। और हम पैसा तुम लेके आए ना हो का? और दे दियो तो भुलाई गए ना। और हमेशा धरे रहा था। जैसे हमरे नात बात में आओ कोई ना, तैसे तुम्हारे अच्छा, चुप रहो, कुछ ना बोलो। तब इहो दे दी 1500। दे दियो, ले जाए, ले लियो। तब ना इधर तो कहाँ दे दियो का? ले ले बच्ची। हले भैया, रख ले। नहीं तो का वही दिन का, का करे तू? नहीं, ई नहीं उचित। अरे बहुत ज्यादा हो जाए। जब तू ना रहाई दे भैया, ना लेबे। ये कहाँ उचित पर तू? अब हम ध्यान गोबरे काहे बेइज्जत ना लियो। आपन पैसा नहीं, नहीं जान पाओ फिर, वो जोन दिन ते धई ले, कसम हुआ तब दीत, नहीं तो कोनो बात ना है। नहीं रहाई। नहीं, नहीं माना जाए। ये बात नहीं माना जाए। नहीं तो यही दे हम मैं। नहीं। वो दे चाहे ना दे, कोनो जबरदस्ती को पैसा मांगा था, यहाँ लाओ। तो वो तहार जीजा दीनी ना। हेलो। अरे नहीं दियो। अरे नहीं, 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 अच्छा, एक ठो दे दे, एक ठो दे दियो, बाकी और रहाई। वहाँ एक और धई ले का। अच्छा, थोड़ा दे दो। नहीं। ना। अरे नहीं, बात मानत हो। या लियो, फाट गवा। मिला दियो लौड़े में, कहे ना दे दियो, हमें तब ना हुआ। अरे फाट गया जो गोबरे। क्या फाट? गुहार किया हो? अरे जोड़वाई ले ले। अब का गाड़ी में खोसब? वहाँ को तो लागत है तोहरे ऊपर। हेलो गोबरे, टिप मार लियो। और परपंच ना कर। ले ले, रहाई दियो। अरे ना, फिर दिया थे। अब की बहुत बुरा हो जाए, अब जाने छोड़ दे, बता देना, इज्जत बनाए दे तोहार। हमेशा दिमाग खराब करे। तब एक लाओ, हम टिप मार लिया। हाँ, दे दो, गाड़ी में ले जाओ। हले का धई ले रे। अच्छा, तब चलित है, हाँ? ठीक है जीजा। तब फिर आई। नमस्ते। खुश रहो, खुश रहो। एक बात बताई देते तुमसे। हाँ। तनी आवा जावा करो। अच्छा, अच्छा। हाँ। आवा जावा। इधर आओ। ठीक आओ। आओ भैया, उठवा काम हो, देखा तो गड़िया तताए देत रहा। बैठ जाओ गोबरे, तुम, हाय रे बाप, तुसे हम तंग हो गए भाई बिल्कुल। ख्याल रखे बहनी। अरे हमार तो ठीक है अपने। ना रो मौसी, ना रो। अरे फिर ले आए रे, फिर ले आए। छोड़ दियो। का हो? अरे मौसी कहीं रहा है? नहीं, नहीं, छोड़। रहा नहीं देते हैं। साढ़ू भाई, तनी लमफटवा पटाई, तब गोबरा का भेजे दीत है। ठीक है, ठीक है, और पठाई दियो, यहीं चार चार वर रही हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अरे आई अब मौसी राती खेते बारी ना जाई, लमफट हाँ, तब हाँ, नहीं जाता। और भैंसियो भी आए वाली ही हमार। हाँ। तो खिचड़ी उचड़ी खाए ली। हाँ, हाँ। हाँ। और जीजा अब जीजी के खिचड़िया खाए ली। हाँ? जो रकवा बतायो है। तो हम्मे कहाँ खिचड़ी बनत है भाई? नहीं, जैसे हम्मे का पता, हम तो नवा आदमी हैं। वो तो जब सेवरिया परी बकवास ना करो, खड़ा हो, पहले बताई दे। का? साढ़ू भाई। चलो। जब सेवरिया परी, हाँ। तब तुम्हें चार छह दस रोज खातिर छोड़े के परी। ये का? ये नहीं का। अरे देखा जाई हो। हाँ। देखा ना, ये तो क्या करी ना रही है आई बाई, हम चलो। चलिए बहिनी। अरे वही 3 महीना कसर है ना? दीदी, आपन ध्यान रखियो, ठीक है? अच्छे से रहियो। पाला की मौसी। ई का, कहाँ लड़का हुआ यार, ई कौन बदतमीज? ई कहाँ गोड़ है मौसिया के आगे रे? अब हुआ भर नेहो ना पाए तब जाना थोड़ी सी। हाँ, तो ना निहुर पाया तो हम भाई तब से तंग हो गए। हाथ जोड़ के कह ले चाही। रेल का ढेवा पिरा के दवाई ना करवाते हमारा। ना, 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 जगह हाथ लगावा ना जात गोबरे। बा, मार दियो सब, रो ना भैया। मार दियो। सढ़ुआइन, पाए लागी। ठीक है, जाओ भैया। चलो। रो ना। जाओ। संभाल के जाओ गाड़ी घोड़ा। जितना मरवा गए, फटा पेल दियो तो ठिकाए जाओ तुमने, बस। के मरवाई गए? तोहर चाल मरवाई थी। इतना तेज मार दियो है। मार दियो है। यही बार मारा जाता है? तो तू तीरा ना सिखाए पाओ थे, कौन मेर महतारी है रे? का कहले है? इतना नीक सुख रहा था हरदम। बहुत नीक सुख रहा था, बहुत नीक सुख तो होए। ये लो मोबाइल हमार। जाओ, खोस लियो फिर से। चल गए खेत सारे, अब सब गन्ना बोए रहन, अब सब तार वार सब नोच नाच दीन। और कहाँ रहे हो? ए, खेतवा गए ना भैया, सब गन्नवा यार चढ़ डरिन बहलवे। अच्छा, अच्छा, तब ये सारे बहुत ज्यादा है ना? तो तार दिन खूंटा ऊंटा तो वो लगा दियो। काव लगा दी? अरे, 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 जाल लगा दियो ना, तार लगा दियो। बड़ बड़का जलवा? हाँ, तार लगाओ चाहे जाल लगाओ। अब से फसलिया काट जाए कौनो मेर, ओकरे बाद तब लगाई। कहाँ रहे हो? कहूँ नहीं। घरे बैठा रहे, साढ़ू वाढ़ू आए रहा। हाँ, हाँ, और सढ़ुआइन हमरे आए रहा। देखे नहा छोड़े के, लेकिन हम फिर चला आए ना। हाँ। अब वो सोचा नहीं, मेरे जा रहे हैं ना, मोबाइल रिचार्ज नहीं रहा। अच्छा, तो कहना कराई दे रिचार्ज। करवा लाओ, करवा लाओ। अब तनी भर, अरे, बहुत बड़ा धोखा होइगा हमरे शादी में हो। अरे, तोहरे सढ़ुआइन तो खाए बहुत नीक ही। अरे, नीक ही कि जैसे आग बरत ही। हाँ, हम ही धोखा होइ गए। अच्छा, तो वही वो हमरे नहीं परवा जौन में रही देखा था। आई है तो हमहू देखायो। हाँ? आई है तो हमहू देखायो। अरे, अब काव देखाई? हाँ। अच्छा, ई बताओ, हम तुझसे सलाह लेबे रहन। हाँ, बताओ। कि जैसे एक लड़का है हमरे, तो जैसे दुल्हन का अपने छोड़ा चाही हो, तब कितना खर्चा अरे, तो बहुत खर्चा लाग जी ना, छोड़ पर वो लड़कवा जवान हो तो होइ गए। हाँ। हाँ, फंसे के डर है। फंसे के डर है? थाना पुलिस कह सकत ही ना? बिल्कुल कह सकत ही, ओकर हक है पूरा। हाँ। उहे सलाह लिया रहन तुसे। बझाई दी, बात जाबो बिगाड़ू। अच्छा। हाँ। अच्छा, ठीक है, जाओ तो फिर मुलाकात होई। लाओ अपने शरीर से बतवाई ली, फ्री बैठा हन हो, और वही रोजिया से जान परत है कि अखियां में बसी ही हमरे। कसम से चेहरा नाई भुलात है भाई, एक्को मिनट। हेलो। हेलो। का हाल है हो? नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। और का हाल है? और बढ़िया, आपन बताओ। कसम से बताई थे, वही दिना से जहिया साहिब तू देखाई चली गई ना। हाँ, हाँ। अरे, कुल कुल हाल हमार होन जात है। अच्छा। हाँ, बहुत बुरा हाल है। तो और बताओ हाल चाल? और बढ़िया, दीदी ठीक बा? हाँ, दीदी ठीक ही। अब उहे जाए के अब सुइया लगवावे ना। हाँ, हाँ। हाँ। अब और बेटउआ गोबरा? गोबरो ठीक है, तो कहना अल्ट्रासाउंड कराई ली हो कि बिटिया ही कि बेटवा? नाही, ईएमटीटी करवाइबे ना। हाँ। करवाइबो। अच्छा। तो ये कानूनी अपराध है, एका नाई करवावे के चाही। अच्छा। इहो बात सही है। हाँ, तो अगर जो बूढ़ जात बहुत नाई है, एका नाई करवावे के चाही। अच्छा, अच्छा, तो जैसे साढ़ू भाई कहाँ हैं? साढ़ू तोहरे ही गए हैं घूमे। अच्छा, तो गोबरा पठई तो चली आओ, भैंसिया बियाए वाली ही। अब बात करबो उनसे, वे कहिहैं तो अइबे। नाही, कहाँ चाहे ना कहाँ चली आओ तू। हाँ। चली आओ, खिचड़ी उचड़ी खाइ लियो और चली जाओ फिर ना। अच्छा, ठीक बाटे, बतइबे। बताओ ना करेजा, चली आओ, कसम से बताइत है, खाना छोड़ दो, पानी ना हजम होत है। हाँ? अच्छा। हाँ। करेजा के का कहत हो? हाँ? करेजा के का कहत हो? तू कहाँ ना भाड़ कूद पर, फोन लाई। ना, मोबाइल लो पहले। मोबाइल का करबो? क्या लाओ? इनसे तो कब से बतवा लाग्यो? कब से बतवा लाग्यो? हाँ। मने उ का, कौन दुविधा है बतवाने? तो तू करेजा कहबो इन्हें? हाँ, कहाँ करेजा? हेलो। हेलो, हाँ बाबू। अब बाबू ना कहा, बड़की लबल। ये लाओ, लबल लबल ना करो गोबरे। इनसे तू का बतवात रहे हो? गंदी गंदी बतवात हो? अरे भैया, अब साली होई तो मजाक उजाक करे खाक हुआ था, मजाक कई दी ने थोड़े, और कुछ ऐसन थोड़ी ना है। मोबाइल छोड़ लिहिन आए, चट दे हमार दादा हुआ है। हाँ, तब गलत काम ना करियो। हाँ। नाही। हाँ, ना तो हम अम्मा से बतवा पेलवाए दे तू जाने। अम्मा से ना कहू गोबरे, हाथ जोड़ी भैया, वो बहुत हरामी ने रे, हमें हूल मार डारी। ना तो हमें पैसा दियो, ना तो हम अम्मा से कह देब बब्बे जाए के। भले तू पैसा ले लियो। हाँ, तब लाओ। हाँ, मगर अम्मा से ना कहो। हाँ, तब लाओ। वो इतना हरामी मेहरारू में मिल गई कि हमारी जिंदगी नरक होई गए। पैसवा का है? हम ही यहाँ पूरा पैसा उधार धरे हन। तो तू पैसा बिछौना धरा रहा, काहे उठा लियो भाई? अब वहीं बाहर। के लाओ, हमार पैसा लाओ। और रखो मौसी अब। के लाओ पैसा हमार। मुड़वारी अगर बूढ़ी आओ तो के करे तो नहीं बचाई पावत है। लाओ। हेलो, मगर सांस ना लियो गोबरे। हाँ, ठीक, लेकिन अब बतवाबो ना करो। हाँ? अब ना बतवायो। तो हम बतवावा करी, तू देखे अगर हमें, तो तू पैसा ले लिया की हो। ना, तभी ना चली हुआ, पैसा दे दे, कैसे हुआ? लाओ, कहूँ राख वाख ले उन्हों का बस। मने कहाँ राख लेबे, कहाँ राख लेबे? कौनो भरोसा है तहार? कुछो नहीं, जाओ। यही देखी हरामी साला बताए ना दे, बहुत कलजुगाहा है। पैसो ले ली सार और बताए दे अपने महतरिया जहाँ गत कइ डारी हो हमार। का बताई हाल। ए अम्मा। हाँ। बप्पा कहूँ बतुआत रहे। कहूँ का, उनसे मौसी से बतुआत रहे। मौसी से? हाँ। का बतुआत? गंदी गंदी कुल बतुआत रहे, जाने मन आने मन कहा रहे। हाँ। क्या हाल चाल है? हाल चाल कहाँ ले रहे बाबू, बाबू कहाँ रहे, हाल चाल कहाँ जाता था? कहाँ है? वहीं वो इसी खरियानवा में बैठा बतुआत रहे। अच्छा, और ये अब पता नहीं 14 के 15 मिनट से बतुआ रहे, देख रहा हूँ मैं ये। हाँ। तो मैं 500 रुपये दी, कहीं ना बताया। Oh no! अब तुम ही जानो, वहाँ तो समझा दो। अच्छा, बड़ी तो ठीक है। हाँ, बताओ ना कि हम बताएं। गोबरे भैंसिया खड़ी ही भैया, बच्चा दिए वाली ही, तू यहाँ खड़ा का करत हो, बाढ़त हो? तो कहाँ बतुआत हो? के? तू ही। कहाँ बतुआई थे? हाँ। कहाँ बतुआई, कहाँ है? के का? कहाँ की मौसी से बतुआत है, नंदी नंदी बात। वो हरिया कहाँ मुँह घुमा लियो भाई, कैसे बतुआई थे? कनवा छोड़ा, बताइए। कैसे बतुआ? बतुआत तो रहे हो। कैसे बतुआ रहे? मौसी। तो मौसी से हाल चाल लियत रहन और कोनो गलत बात नहीं बतुआ रहन, बड़ा काबिल ना जाने मन बाबू कह रहे उनका हाल चाल में लिया जाए। जाने मन कहाँ कहने रे? कहो। चूतिया साला। भाई लड़का झूठ बोली हमसे। ई बताओ ले परवा, तैका हमरे ऊपर है भरोसा कि हम ई कुल काम करी थे? भरोसा तो ना, लेकिन कबो कबो करहु के चाहिए। करहु के चाहिए? हाँ। ना, ई सब काम नहीं करब हम। मने तय मेहरारू हमार, लड़िका हमार, तब मने ई है कुल करे लायक हन हम? तो मने ई लड़का झूठ बोला था, हम कैसे मान ली कि झूठे कहा थे? अब तू ना मनबो तब के मानी? तू धर्म पत्नी हो हमार, तब तू ना मनबो के मानी? दुनिया मानी? तू तो विश्वास करो। ओकरे लड़बहेरी के हम तो हूँ मान गई उ बात। झूठ नहीं बोलत कबो, ठीक है, तो ये माने बताओ, लंडबहेरी तो पैसा का है, 500 दियो हमें भैया। क्या 500? अबही दियो। हम का करे तुम्हें 500? हम जहाँ कहाँ जहाँ कसम खाई ली, हम तो 1 रुपया नहीं दिया ना है। कसम खाए ले हुआ। बतावत है। ये सब बात हमरे अंदर ना है, तू बिल्कुल चिंता ना करो, तू अपने घरे रहो आराम से। और हमरे ई काव सार कहा थे बैला, एकरे बाते में ना जाओ। आओ चलो भैंस चलाओ। अब हमारे भैंस चलाओ, बताई चलो। कनवा छोड़ दे। नहीं तो भैंस के खवाई? के खवाई? हाँ, तो हम जाए थे चलाओ। हाँ, चलो चलाओ। हथवा छोड़ दे, बहु जाए तो का? मारो ना लेकिन। मारा? हाँ। मने भैंस चलाओ कहते कि मारे कहते रे? हाँ, तो चलो। आओ। हरामी साले, तू कम हरामी नहीं हो। 500 का ध्यान साले, तो काहे गए होते बताई दिए रे कि बतवार रहे। तो काहे हुआ? अतना जवान होइके हमार शादी करे तो अपना तू हुआ फिट करत हो। शादी वाला हो, शादी करबे वहीं आ जिन। चूतिया साला। हमार मन नहीं कहा। अब वो कचाहिन करी एक महीना। तो जवन मेरू मेहरारू ही। हम तो चाहते। चाहत हो। वाह। करकच, जब दोनों टाइम करकच पर ठहरा रही, तब खाना नहीं लौड़ा खायो। तो लाओ मौसी के नंबर डिलीट कर दे, हम सब का नंबर डिलीट कर हम समझाए देबे हम। का समझाए देबो? कि अब ना लड़ी हैं। मोबाइल ले हैं बड़ा सरियारी। आज के बाद अगर हमरे मोबाइल में हाथ लगाए देहो गोबरे तू, तो तू नहीं रहबो। हाँ, बानर घर साले, भाई चला जा। हाँ? हेलो, ठीक है, ठीक है। अरे हाँ, कहना चली होती हो। अरे हाल चाल ना पूछो, वही दिना बतुआत रहन उ सार गोबरा हमरे हरमीवा पकड़ लिहिस, बतुआत देख लिहिस, गवा अपने अम्मा से बताए दिहिस। दुनिया कचाही ना दे ही वही रोजिया से। अब फोन पकड़ लगाई, बतुआ बहुत गार होई गए। हाँ, हम तो कहना चली आओ दुइ रोज खत्ती। हाँ, भैंसिया बियान पड़वा सझवा के। हाँ, खिचड़िया उचड़िया खाई लियो, ओकरे बाद चली जाओ। सुबेरे? ठीक है, ऑटो रिक्शा पकड़ लियो, चली आओ। दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, कहाँ रही? ये हम केन जाई मिली है दीदी से। और हालचाल? और बढ़िया बाटे। तुम इतना जल्दी कहत रहे, 2-3 महीना बाद। अरे वो भैंसिया नहीं बियान है तोहार? हमार? हाँ। कब बियान? हम जानी ना पाए। क्या बता? जीजा बताई ना, कही ना कि भैंसिया बियाई गा है, आओ खाए जाओ खिचड़ी। कब तुमसे बताइन दादा, ये हम घर ही नहीं के नहीं जान पाए। कल इहे लगाइन रहा फोन। हाँ। अच्छा बैठो तब आएगो, कहाँ बैठ जाओ, यहीं बैठ जाओ, पीढ़ा उढ़ा उठाए ले। हाँ, ठीक भुइयां में बैठबो। भुइयां में का, चलो खटियो पे बैठा जा कहूँ। चलो। अच्छा, यहीं हाल चाल ले ले तो बैठो। और तुम? और बढ़िया, आपन बताओ। तब कसर चले बिना बताए। हम तो अब कैसे बताई? जीजा कहिन चली आओ ना, जरूरी है, तो हम कहन चली जाई, लाओ खाई आई। कब किया रे फोनवा? कल इहे करे रही। अच्छा। अच्छा, तब यहीं रहा, हम आइत है। हाँ, ठीक है। हाँ, ले आराम से। अरे, ई कहाँ चली गई बहिनी दादा, आई ही? लड़को हमार सहिए तो नाहीं कहत है कि हाँ, कोनो चक्कर है, कवने बिना बलायो चली आई, हरदम हरदम पहुँची रहत ही, पता नहीं कौन बात ही। और अपने ओनहु नाहीं लइके आई, रुक जा, पल्ला बंद करी, देखी तो कहाँ ही है। कहूँ सही ना ठहर गवा ददई, तो हम का करबे? केतना बेइज्जती बदनामी होई। ओह नो! ये देखी तो कहाँ बाटी दादा। तो घरा गए रहा? गएन तो रहा। तो ई जानत रही मम्मी कि हुआँ वल्ला होइहैं? नाही, जैसे ठंड रहत है यहाँ ना, तो सोचन चली, तब तू ही मिल गए हो यहाँ। हाँ, हाँ। तो पानी वानी पीव रहा? हाँ, पानी वानी पियन रहा। अच्छा, अच्छा। पियन खायन रहा तब आयन। और बढ़िया है? बढ़िया बाटे, वही कहो रहा भैंसिया बियाना। कसम से तनी भर धोखा है के शादी मा। हम अगर तुहे पाए होइत ना, तो कसम से बताइत है, तुहरे मुँह के मांगा, जवन तू कहती हो, जवन तुहे दीत लीत, रुपया पैसा खवाइत पियाइत। अब वो तोहार बड़की दीदी ही, का बताई हाल। उम्र के हिसाब से होता है। देखो, देखो, अम्मा, देखो। ये का करत हवा? क्या करे आई बा तू हियाँ? हाँ, मुँह हेरत बाटे, चाय पानी लेके कहाँ बाटी? अब ये बताओ, अभी का करत रहो तू? का करत? चपकाए रहो धई के। बे हाल चाल लिया जाता है। ये में हाल चाल लिया जाता है? भैया, तो हमार मूड़ पिरा रहा गोबरे, तू तो हमरे पीछे हाथ धोए परा है यार। मूड़ पिरात रहा, तो मूड़ पिरात है तो तू चपका कर। अरे, तो हमरा तनी भर मुड़वा दबा दिया। जो कहूँ देखा सुना लायक होई तो औरो कुछ। खड़ा हो, पहले तो तू बताई, खड़ा हो तो तू, बहुत हो गया। पहले तो कहीं से लड़का तो बहुत तेज छटके रहा कि हम नहीं बतवाई थे। इनहु, इनहु। नहीं दीदी, ऐसन कुछ नहीं कहा। माने ऐसन कुछ ना खेत देखा खाती, ऐसन कुछ नहीं है। का कर ले, तोहर दिमाग खराब है। दिमाग खराब है, मारे ठुन। मारा मत, उठ, मारे का। आओ, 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 आओ। एकदम से तिहा करे आई भागो हियाँ, हाँ? बड़ी पड़ी जाती ना, अब बताई तोहार। का कहे? का कहे? छितराइन जाबो, इतना भूजे ही तेरा मत। अरे, ये मारत अपने बहिन के। मारना बा, तू मार। हाँ। भूजा है एकदम से ती। हम बताई थे तहार। बता दे तो भाई, बता दे इनके मरद का बलाई थे। हाँ, बला दे तो। हाँ, तो बलाई। नहीं। यही तो आई है, के रही है करे खाती। तो बोलाए रहे तो वही बोलाए रहे। ना, जब चमत्कार बैठा तब हम जाना है कि कुछ तार गड़बड़ है। अरे तू वका ना लाबर ले ले ना रोक पात हो यार। हमारे घर आई। उ कुल बात ना कहो गोबरे। बता दे भैया, बता दे तो, कदे आवे? आवत है। वाह, उठाओ लो करे, भाग गुजरे, उन्हें पता ही ना है, ये पता नहीं कब चली आई। जोरता हुआ चाहे तो। बहरे चलो तो, बहरे चलो, यहीं कर मिला। आओ, हम बताई कर। अब्बे आवत है ना, अब्बे देखियो। गोबरे, बहुत बड़ा गलती किया हो जो तू अपने मौसी के लेके फोन किया। मैं कौन गलती की थी? बड़काऊ बना। मुँह में हमारे तो करिखा लगा जो, करिखा लगा जो। का बात है हो, का करे हम? या, देखो या, या। मैंने ये करे खातिर भेजा तो ना। रोजे देखा, देखा, कचाई गन। देखा, देखा, कचा। देखो ना, पहले बतिया सुनो। हाँ। कौन बतिया? या, ऐसे चड्डा उन्हें वाला। हाँ, कहा दियो, उठे कहा। हाँ, मारो, मारो। हाँ, छितराई जा। वाह। है तीन तार। सहारन चाल चलाओ पहले। भैया, का हर मिनट देखो। ये बहुत खराब है। बिना बताए कैसा है? मारो ना बिलान दास, हमरे मारो। मारो ना, बहुत खराब। मार मरी है हो। तब का? जब तहिका कहे ना कि ना जाके, ये बतइबे नहीं कि भाई हम हेरर रहे दूसरे। और इन मिले खत्ती। मिले खत्ती, बता दी। कैसे मिले आवाज आप है? तेज मारो यार, मौसिया, तू लड़ पकड़े। का मारे मौसी? तो तय मार देना। मार दे अम्मा। नहीं राजा, तो नहीं मारे खत्ती। अरे, अम्मो काला करा। काव, काव की ना हो? का करी है? का तो ज्यादा और का करी भाई? का करी भाई? बताओ तू का करी? मारत ही रे। साढ़ू भाई, साढ़ू भाई का तो वही करी नहीं तो हम इनके साथ खराब। हाँ। ये ज्यादा हो जाई, बड़का लड़ो ना बन। तू बहुत ज्यादा वो बना था। हमरे अम्मा तो हमरे सामने छेड़बो यार। बताए एक दिन ये बतवा दे ना। हमार पकड़ चीज बस सही हो। ऐसे से जाने मन बाबू ऐसे आओ तो छनछनाओ दूर। छनछना तो हाँ, ठीक है। इन्हें कालू बाबू का है हो? कालू बाबू काला तो सार है, ये का दुर्घट, हराम। अब्बे, अब्बे, तो मैंने देख के गए ना, पहले बतवा हमारे पास तोरे मुंह में ले जा, का बेइज्जती? हाँ। करम करबो तो बेइज्जती करवाई। करम करबो। बता हाँ, नहीं जाओ, अपने बाप के हम मार पीटा। चलो हो हमरे लिए। चला, चला, चला। वो तो इनका होगा। ये रथी कुल चीजिया हमरे रहे सब। चारों हाथ ना लगाओ हमरे बाहर, अपने घरे ले जाओ, चाहे मारो, चाहे काट डालो। मारो, मारो। मारो, मारो। साढ़ू ने पता तमतिया घाई दी। बहुत तमतियावे लायक हो तू। मुँह देखे लायक ना है, सार के छिनरई करत। देखे लायक चाहे न हुए, चाहे ना हुए, मुँह से काम होता है। अरे भाई, का देख के यार, इनके देखत हो? अरे यार, हमें खुदे डाउट है कि तू उनका लड़का ना है। कहाँ लड़का हो? कहाँ लड़का हो? आवा जा रहे तू तो। ले जाओ, यहू का, ले आओ। ओका सारे हम का करब, हरामी का। अब तू चलो घरा, तुम्हें बताई, चलो तब बताई। हाँ?